कि आज हमार मर्दा कहाँ चला गा दादा? सुबेर से संझा होइगा देखत देखत, आँख पिराए लाग हमार कि कहाँ गए आखिर भगवान, हम नाई जान पाइत है। कौनो वरिया नाई देखात है दादा, ई कौनी जून सर सब्जी लाई तब हम कौनी जून बनाइब आज, तब कौनी जून हम खाब पियब आज। आज तो हमार बहुत सुबेर से हमार भैया फोन करते, हम उठाइत नाई है यही सेती कि अब उनका का जवाब देब जब कहूँ कहिहैं पहुनवा से बात कराओ। का हैया पकड़ ले के जाने कहाँ चला गा दादा। आज कतरा घंटा होइगा फोनवा बाजत। अब्बे हमार भैया कहिहैं बहिनिया हमार फोनवा नाई उठावत ही। मिलाई लेई। ओ मार बिराना। अरे कस के ना रोई मार बिराना, तू हमें कहाँ ढकेली गयो? क्या जाने कहाँ तू कहि गयो हमें कि हमार मर्दा गायब रहत है भैया। ओ मार बिराना रे पारी के करेजवा समाई लियतिउ बिराना। अरे ओ मार बिराना, क्या जाने कहाँ गायब है, न सर सब्जी लावा, न चाउर गेहूँ घर मा, क्या जाने कहाँ चला जात है। का करी? अरे चुपा नान भैया, करमवा हमार फाड़ दियो, लाई के जेकरे लगा हमें सौंप गयो। हमार भाई बाप तू हमार दुश्मन बन गयो। क्या जाने कहाँ। ठीक है, ठीक है, आई तब हम बताई देब, आई तब बताई। माँ तू का समझाइबो, जब समझावा समझावा दादा, उमरिया हमार तो आज बीत गा, उ नाई समझिस तब अब का समझी भैया। ना समझी, नाई विश्वास है कि वो समझी। अब आवा तो देखी तो कहाँ गई, पछलहरन नांगा है भैया, अत्ते जून नाई नांगा है, पछलहरवा ही नांग के गवा है। जैसे भोरवा कवैया बोला है सुबेरवा, खटी वही पर से, तैसे गायब। ठीक है, रखो। करमवा फाट गा दादा, करमवा फाटन नाई बाकी हमरे रहिगा, करमवा फाट गा। हमरे बिराना भैया कहिन ना आई तब बतायो, ना उ अइबे करी ना उनका हम बताइन पाइब दादा। के जाने कहाँ से चला गवा। अरे, अरे, अरे। अरे, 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 कहाँ है वो? अरे दादा रे, अरे दादा रे। ये का होइगा? बहुत मारी रही कुल हमें। कहूँ गिरे परे है? हाँ। हाँ। गिरे परे नाई है। बहुत पिरात है, बहुत पिरात है। ये क्या किए ना, पहले बताइबो। यार, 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 खसक। यार, खसक यार धीरे से। तू ना छुआ। तुझसे हम एक बात छिपाए ना, नाई बतावत रहे। हैं? हाय रे दादा, पिरात। ये क्या कीन बताओ? अच्छा बताओ, हमें तो क्या कीन बताओ? हमें गरम करियाई बहुत मारी रे। अरे, ये बताई दो, जे मारा होए, जे मारा होए दादा पूत, त्याका तू बताओ, और त्याका कवन करम कराइब, अपने भैया बप्पा के बलाइब, टोला मोहल्ला के बलाइब, का हमरे लेखे गाँव में यहाँ नाई मनई है? बताओ, जगह बताओ हमें तू। हमरे लगे नाई कानून है हमरे लिए, दुनिया के लिए कानून है। तू बताई तो देखो हमें, बताओ एक चक्कर ओके नाव बताओ कि जौन यस किहिस। वो देखो अब ओके हम का करी तो ओके तो घर हम एक एक ईंटा न मिली ओके। तो हमें बताई तो बताओ कि का, क्या कीन है, का? गलतिया हमरे रहा। कवन गलतिया तहार रहा? कवन ओके तू का दे झाँकाई गयो, ओके मेहरारू झाँकाई गयो, कि ओके का करे गयो रहा? तू बताओ हमें। बतावत डर लागत है, तू ना मारो। अरे रिसा हमरे बहुत लाग रहा कि अब्बे ये तो गोड़वा हथवा तोहार सब बटुर दिया, लेकिन जब पहले से तोहार गोड़वा हथवा बटुरा है तब हम तुका का करब? बताओ ना, बताओ। मारियो तो ना। बताइब ना, बताओ। मारब ना, मारब। एक ठो मेहरारू फंसाए रहे ना। कौन मारिस ही? ओके मर्दा मारिस ही। वो बलाइस कि आओ घर में कोई नहीं है आज हमरे। तो हम सब रवैस गए ना, जुगाड़ लगावत रहे हैं। तो कहिस आओ घरे से, गए सब खेते गए हैं। बस ओकर मर्दा आइगा, घर में पल्लवा बस गई, बहुत मारिस ही, ना ये काल मारिस ही। तुहका हैया पकड़े हो। अरे तुहका ऐसा काहे छोड़ देस उ? अरे मने जकरे मेहररुआ तू एहमे निगाहवा से तकियो, तोहका मर्दा तुहका धई राखी? का खाऊ रहा खैया पकड़ के नहीं पे। तुहका वैसा काहे छोड़िस आखिर? अरे तुहका तो ये सब हियाँ से सब अलग होई जाए के चाही। तू काहे कैसे छोड़िस तुहका? हाय रे दादा, हम कानून कायदा सोचत रहन कि चली करी कहूँ कि काहे हमरे मन खौरहा खैया पकड़ा, अपन मुँह ना देखा तो खौरहा हो जाए, गए मेहरारू रखे हुआ। अरे मेहरारू रखे हुआ गया है। हल्दी प्याज लगाई दियो। हल्दी प्याज नहीं, तोरे हम सब लगाई थे। अब तोरे आओ, आओ, तू चाहे तो हल्दी, हल्दी। रुक जा, अब्बा वगैरह मर्द सब हम मिले थे। अब्बा हम मिले थे, अब्बा। कि वो भैया तू कहाँ ऐसा छोड़ दिया का खौरावा कहीं है, का ऐसा काहे छोड़ दिया का टकला हवा कहीं है? नीक लागत रही। भाई पटियाई साहब। आज से हमारा तुम्हारा रिश्ता खत्म। आज से हमारा तुम्हारा रिश्ता खत्म। भाग, भाग।